आराम नाई होत का दुलहिन? नाई अम्मा, आराम ना होत, बहुत फाटक कपड़ा हो, हथो गोड़ो बहुत फाटक, दुखात बहुत। हे निनका, यहाँ आओ, यहाँ आओ बेटवा, यहाँ आओ तनी। हाँ। का भा दादी? हे भैया, जा तनी हनके बोलाए लावा, जवन डॉक्टरइया नाई सीखे, गउँवा में एक मिला बाटे, उ फलाने के बेटउआ। अच्छा, जा। हाँ, जा झगड़ुआ के बाप के बोलाए के लावा। भैया, हाँ, हाँ, आवत ही, आवत ही, आवत ही, आवत ही। टेंशन जिन ला, अउते होइहैं, निनका भेजे है। रुका 1 मिनट। का? अरे भैया, तनी देख ला बेटवा, देख ला, बहुत हमरे दुलहिन के तबीयत सुबेरे से खराब बाटे, एक कवर खाए नाई हइन। ठीक बा, सरका हल्का से। अच्छा, अच्छा, ला बैठिए बेटवा, बैठिए, तनी देख ला। लाओ तो हाथ दा। चस्का ले भैया, बहुत परेशानी बा, जाना करे धरे वाली नहीं हइन हमरे। हाँ, जानते हैं हमार पुरानी एक शरीर हो, हम काव कइ पाइब, जानते हैं नहीं सहारा हइन हमने के। ए काकी। का बेटवा? इनकर ने? हाँ। मुड़वा बहुत गरम बा, गरमान है। दादा, यार रख नाती नहीं ता, यही के नाते गाँव देश का हम डॉक्टर के बोलाइत नहीं। जा बेटवा, तू और सीखा, जा। अब आई तू अरे, सही और बतावत कत्तो है। ऐसे बोला जे ना है, तोहाई गाड़िए धइ कूच रही है ता।